कि लागत बा इलेक्शनवा हार जाए यार, कोनो देखाते ना इन प्रचार करे खातिर। ई तो बतिया बा, टेंशन ना ला, अब रहियन देखेंगे, चला। लेकिन तोहार गाँव में तो तोहार बहुत पहचान बा। हाँ, वो तो बात है। जुगाड़ करा। ठीक बा, चला, अब रास्ता में तू अब चला, मिलवाई थे। चला, ठीक बा, मिलवा। कुछ जुगाड़ उगाड़ करे जा। जुगाड़ कर दे, हम चला शाम के ले लिया। ठीक बा। ठीक। चाचा, जुगाड़ करे रहबा ना, तो बात ऐसन बा, अगर जुगाड़ करे रहबा, हमार गाँव में चलत सारे पियक्कड़ हैं ज्यादा। अच्छा। तो बस बाँट बाँट दियो। हाँ, तो ठीक बा, शाम के 6 बजे बुला दिया। ठीक बा। मिल जाए। हाँ, ठीक है। ठीक बा, चला। तोहरे भरोसे खड़ा है। ठीक बा, टेंशन ना ला, हमरे तरफ से पूरा फुल सपोर्ट बा। ठीक बा, चला। ठीक बा, चला। चिरई उड़, भाई सुन। विधायक, वहाँ देखा, बिमला देखा नहीं। तो जुगाड़ लगाओ। चला। चला। सुनिए, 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 इधर आओ। का हुआ? उनका हमें साथे चले बा। कहाँ? प्रचार करे। का देबा? दू ठी समोसा और एक एक चाय। तब चला, कवन देर बाटे, चला। ठीक बा, चला। ए, रुका, रुका सब। तोरे सबका एक ठे नारा बताओ, वह कहाँ है बा? चला। साहिल मेहरा जिंदाबाद। अच्छा, साहिल मेहरा नाम है। हाँ, हाँ, हाँ। साहिल मेहरा जिंदाबाद। ठीक बा, ठीक बा। हाँ। ठीक बा, चला। साहिल मेहरा जिंदाबाद। साहिल मेहरा जिंदाबाद। साहिल मेहरा जिंदाबाद। साहिल मेहरा। बचा के लेके जाते हैं कि लुढ़कबाजी? हाँ, हाँ, सीधा सीधा प्रचार करें। ठीक बा, ठीक बा, ठीक बा, ठीक। नहीं तो डो हमार कट जाए। ठीक बा, ठीक बा, टेंशन ना ला। साहिल मेहरा जिंदाबाद। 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 देखा सारे आवत है दलाली वोट मांगे। यार, दरुइया दे तो पियउबे करी, सारे सुरती उरती खाबे करी, और का? और का चाही? बस आवे तब देखा का कहथिन। देखा, ये हमरे पड़ोसी खड़ा हैं, थोड़ा ध्यान वान दिया। हाँ, हाँ, ध्यान दिया। का करबा और बा? जौन कहवा कह देम। अच्छा, ये हम खेत में जाए, अगर लेटरिन बनवा देते। चला, पक्का तुरवा के लेटरिन बनवा दे। हाँ, हाँ, कहूँ का खाली जगह रहे, वहीं बनवा देब लेटरिन या। हाँ, हाँ। आराम से जाया। और कोनो समस्या? समस्या नहीं, पूछना। 24 घंटा सेवा, मोबाइल हमारा चलत रहत है, फोन करे, 24 घंटा सेवा रहे। पड़ोसी पूछ ला हमरे। अरे तो हमरे उठे मकान बनवावे बाटे पक्का सेवा। पक्का सेवा? चला ठीक बा, पक्का तुरवा कच्चा बनवा देब। और बोला कौन समस्या बा? अरे उतना मेहनत से पक्का बनवा दे, कच्चा बनवा दे बा। चला कच्चा तुरवा पक्का बनवा दे यार। और कौन काम करो बा? और कौन समस्या? रोड तुरवा खड़ंजा बैठवा देब। और नाली सफा करवा के रखा थे। नाली तुरवा भटा देब। समस्या बा, उहे हल कर देते हैं। कौन समस्या? बोला। कि हमारे पड़ोसी ने हमारे खेतवा हड़प लेते हैं। ओके, तू टेंशन ना ला, वो सब हो जाए, विधायक जी हैं ना। चुप सारे, विधायक हम होए कि तू? यार, लड़ाई लागत है तोरे से पहले। अरे, हमें तू का लेके आए, तू हमें चूतिया बनावत है, शांति जहाँ खड़ा है, वहीं खड़ा रहा। ए, विधायक से जबान लड़ी बा? ठीक बा, ठीक बा, ठीक बा। शांत रहा। हाँ, ठीक बा, ठीक बा। प्रचार करा, प्रचार करा। ठीक बा, ठीक बा, बतिया। बोला, कौन दिक्कत बा? वे खेतवा वाला हमार हल कर दे। हो जाए, दिक्कत ना जाए। यहाँ पैसा कौड़ी लागत दे दी था। यार, विधायक जब आइन तब कौन दिक्कत बा? शाम के हमारे मीडिया का जगह। नहीं, तान ना का यार, चुप रहा तू। शाम के अड्डा मिल जाया। ठीक। 5 बजे प्रोग्राम वही बा। 10-20 हजार जोन लेके ले लिया, हाँ? हम कागज ले लिया। अरे ले लिया। हाँ, हाँ, ठीक। तोरी जाति हम बिलाब, देख लिया एक दिन। अरे तू टेंशन ना ला, सब ये जीते के बा कि ना? जीते के बा। तब बस। हाँ, तो ठीक बा, चला। अरे यार, एक चीज बोल। कौन चीज? चला। ए, चुप रे भैया। हाँ, हाँ। अरे यार, ये बगल जौन घरा वरा बा है, हाँ। आरी पड़ोसी में, हाँ। तो उनसे जमा दिवा दिया। ठीक है, ठीक है। जौन कहवा दिए दिया। ठीक है, ठीक है। ठीक बा ना? हाँ। तोरे हम कहे ना कहे भेजवा दे, टर्किया से उतरवा दे। हम तोरे सतवा रहा। तो हमरो पहचान बाटे। तो बताया। चौरैया, मड़ीवा, अरबकवा, सब तो पहचान बाटे। सब हत्था दे दिया तुरंत फुल। ऑटो दिवा दिया बस, अब की बार। बढ़िया है ना? हम तोरे सतवा रहू कहाँ गए? ओके दिमाग सारा खराब है गया, गए सुट्टा मारे। कहीं जाई मार आई सब तोरे साथे रहो, मैं डिस्टर्ब कर दिया बस मैं। हाँ, ठीक है। चला ठीक बा, ऑटो दिया भैया। हाँ, हाँ। साहिल मेहरा जिंदाबाद, साहिल मेहरा जिंदाबाद। और भैया, मेरा भैया, फिर यहाँ तब चलवाना आया अभी। हाँ, चलो। चला, हम चल, चल। चला, ठीक है। चला। ओ चाची प्रणाम। चाची प्रणाम। ना, भैया, कटुआ है क्या? हे, ई का करते? कंट्रोल ना कर। चाची, ये तो दे दो। हाँ, बढ़िया आवत है, इहाँ घर बनौते ना है, तो हम जाए थे अगर। चला, तो घर तुड़वा के लेटरिन बनवा दे। ई का? लेटरिनिया बनवावे के बाटे, घर। मतलब कहूँ खाली जगह है, बता दे, वहीं बनवा देता लेटरिनिया। ठीक बा। हैं? हाँ, ठीक। दाहिने हाथ पे मोहर लगाऊ। हाँ, ठीक। हाँ। और कोनो दारू वारू पीबू? नहीं। अच्छा, मुर्गा मछली? नहीं। भिजवा दिए। हाँ, हाँ। काहे? खातू ना का? हाँ। का करत रहते तो यहाँ बने? नहीं। हाँ चाची, कौनो दिक्कत के बताओ। हे सर, ई का करे लागे? फिर समझाए तो का? अच्छा, ठीक हो? चाची, वोट दे बाबू। हाँ, ठीक बा। चल, बीच में ना बोल। वोट दिवा खातिर तू वोट करा देबा हम। चला, चला, ठीक बा, हम धर्म तोरे होबे करिए सब जने। हाँ, हाँ, हाँ। कि कमाए वाए ना करिए ना? नहीं। हाँ, तो ठीक बा, वोटवा दिया देहु। हाँ, ठीक बा। हाँ, कोनो समस्या हो तो तोहार हल करा दे। ठीक बा। ठीक बा, चला ठीक चाची, प्रणाम। ठीक बा। 5 बज गए, चला विधायक यार। हाँ यार, प्रचरवा करत करत दहिया वहिया पूरा पिरात बा। चला मुजरा कर ली थोड़ी से। चला। रहना, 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 रहना। हाँ, चला बैठा, बैठा। बैठा, बैठा, बैठा। बैठा। चला मुजरा शुरू कराओ जाए। बुलाओ जा। बुलाओ, बुलाओ। देखा बुक करे यार। बुक करे है, वहीं बैठी, वहीं देखा। बुलाओ। देखा, देखा। शुरू कराओ, शुरू कराओ। चल, नाच।